चलतई चलतई गोड़वा हमार तो पिराइ लाग हो, जब से हमें पन्नीलाल बलाइन, तब से पिराइ लाग। यही रोडवा पर कौनो ना देखात है, अब हम कहाँ जाई हो। देखाइ लाग एक लड़का। लागत यही रोडवा पर एक मिलावत हो, ई से हम पूछित हो। ए भैया, कहाँ जात हो? अरे भैया, बतिया तो हमार सुन लियो, कहाँ जात हो? का हो बुढ़ऊ काका, कहाँ कमर पर हाथ रख के भाग आए बुढ़ौती में? देखो तो भैया, वैसे हमार परेशानी है। अरे, यही गाँव में जाए रहा है, गाँव में। हाँ, पता बताइ देते हो। पता? हाँ। हमारे पास समय ना, हमें जाए दियो, हम पानी चलाए हैं। हाँ। अरे भैया, बताइ दियो। बताइ दी, अब हमें जाए दियो, काम बहुत है। अरे भैया, गोड़वा डाली, बताइ दियो। अरे बुढ़ऊ काका, अरे बताइ गोड़ वोड़ ना धरो। हाँ। हम जाई पनिया चलाए, जाओ, अगवा पे मिली है जौन है, पूछ लियो केहू से, हम जाए। अरे बताइ दियो भैया। हम ना बताए पाए। अरे बताइ दियो। कौने गाँव में जाओ? अरे यही गउँवा के बगलिया जाए तो ये गउँवा, गउँवा का हो? नमवा पूछते हो? हाँ। कहाँ जाबो? वही बगलिया जाए तो। कहाँ जाबो? का कहत भैया? अरे अब बताएं तो अब चला जाओ ना। का कहत? अब बताएं ना, अब तू समझ ना पाते तो हम का करें, मानो। का तू बताए? कहाँ जाबो? हाँ? कहाँ जाबो? अरे, मैं गउँवा बगलिया जाए तो भैया। गउँवा बगलिया? हाँ। तो बताई तो है, कहाँ जाबो? ये एकदम से जाए तो हमरे पास समय ना है। ये एकदम से लागत है पागल वागल है का? हक बउरी। एक तू पागल लड़का मिल गवा। वसे पूछनी गउँवा नमवा बता दिए। वो तो कहत है कहाँ जात, कहाँ जात हो? अरे भैया, रस्तवा में जाइत है और कहाँ जाइत है? यह एक मिला देखा। अरे भैया, ए भैया, का ठीक? का हुई गो, तू अंगरात का है? का बात है? हैं? का बा काका, का बा? अरे, एक गउँवा बगलिया जाए रहा। अरे, तू पता पूछक रहा, बताए देबो। कौन पता, कहाँ पता? अरे, एक गउँवा बगलिया तो गाँव है, वही नमवा बताए दियो। कहाँ जात हो? वही नमवा बताए दियो भैया। कहाँ जात हो? ये कौन भाषा हुआ? कहाँ जात हो? अरे, गउँवा बगलिया जाए के भैया। कहाँ जात हो? हट, हट, हट। ए, जौने से कहा, तौने से। ससुरे, बुढ़वा ससुर का एक ठो और पागल मिला, इहो पागल है। जा, सरो में भटका रही, अब जाओ। हाँ, जाइत है, बहुत मिले है, बहुत मिले तोरे गतन। पागल है, क्या कहूँ? दोनों के दोनों पागल है। दे मिला, मिला रहे। कुल एकदम से पागल है। जहाँ पूछो तहाँ कहिए, "कहाँ जात हो, कहाँ जात हो?" एकदम से गंवार है, जैसे पढ़े लिखे ना है। या एक मिला, मिला तो ये से पूछी, देखी, यो समझदार है कि वो एकदम पागल है। अरे भैया। का बुढ़ऊ, का कहा था? अरे, एक ठो काम रहा। कवन बताओ, हम बहुत खांसी वासी आवत है, दवाई वाई नहीं ले पावत है। अरे भैया, कब ना ये रोडवा पे चली थे। हाँ, तो इस खांसी आई गए, हाँ, चलो, हाँ। चलो। अरे, एक ठो पागल मिल गया रहा, कहन कि एक गउँवा के नमवा का बा, पता नहीं का बड़ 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 बड़, पता नहीं का बड़ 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 चिल्ला रहा। नहीं समझ समझिए में नहीं आवा रहा। अच्छा। अरे भैया, वही गउँवा के बगलिया एक ठो गाँव है, हाँ, हाँ। तो वही गउँवा के नमवा बताइ देते तनी बार। कहाँ जात? हाँ? कहाँ जात? अरे वही गउँवा बगलिया जात रहा। वही गउँवा के नउआ है, कहाँ जात हौ? गउँवा के नउआ है। हाँ। गउँवा के नउआ है, कहाँ जात हौ? अच्छा। उनके कुल का बताई ना? ये ऐसे जाने, ये कुल कहीं ना बड़ बड़ बड़। हाँ, तो गउँवा के नउआ बतावत रहे, तू जानत हो कि उनके कुल पागल है। हाँ। यही गउँवा के नउआ है, कहाँ जात हौ? तो पन्नी लाल, पन्नी लाल तो वही गाँव में तो रहत है, कहाँ जात है, वही में रहत है। पन्नी लाल भैया बताए ना। हाँ, नहीं किया जा रहा। अच्छा, अच्छा। मने पुरान व्यवहारी हो का उनका? हाँ, बहुत पुरान। शहर में कमवा इकट्ठे करत रहो, मानो लागत। हाँ, शहर में करत रहे। तो गउँवा के नउआ पता नहीं रहा? नहीं पता रहा भैया। हाँ, तो वही गउँवा वहाँ चला जाओ। ठीक है, जाए। कहाँ जात हो, वही गउँवा के नउआ हुआ है। ठीक है, धन्यवाद भैया, धन्यवाद। हाँ, जाओ, जाओ। हाँ। एक ठो लड़का मिला बहुत अच्छा। गउँवा में तो आए गए भैया, दिखाते तो ना है पन्नी लाल भैया। ए, यहाँ बैठा है मोबाइल। पन्नी लाल भैया हो। ये हो भैया। अरे, हमें नहीं पहचाने? ये वो नाहीं पहचाने। वाह लियो, तोरे गउँवा वाले नहीं पहचाने, तू नहीं पहचानबो का? ना। सथवा जौन कमवा करा जा रहा सहरवा में यहाँ। सहरवा में? का बात करत हो? बुधई के हो भैया? के हो, गबुआधर की बुधई के हो? गबुआधर वही भैया। अरे गबुआधर। अरे भैया, कहाँ रहे हो? बैठो, बैठो, हाँ, बैठो। बैठे, बैठे, बैठे। ई कवन हालत कई डारे हो आपन? का करे भैया, कुल बोझवा हमरे मुड़वे पर रहत है। लड़को बच्चे एको काम नहीं करत चाहते। ई तो तहार बरवा वरवा खतम होइ गयो तू। तब का करी जब कुल बोझवा हमरे ऊपरे रही? ई कुल पाक गए बरवा। कहाँ रहे हो? हे, ऐसे टहरत आवत रहन। हाँ। दुइ ठो निकम्मा लड़के मिल गए। अरे, हम कब से तहार इंतजार करत रहन। हाँ, इतना बुरा देखो, कुल मुँहे पर एकदम धुपवा आवत है। अरे भैया, वही रस्तवा में ही है। दुइ ठो निकम्मा लड़के मिल गए रे, एकदम चपराहा है। हाँ। पूछेन कि गौवा के नौवा बताए दे भैया, वही जाए के है, जाए के है। तो कुल कहते, "कहाँ जाए के है, कहाँ जाए के है?" तब से परेशान करे रहे हम। अरे, वो कहाँ जात है, नाय कहत रहे। हाँ। हमरे गौवा के नमवा इहे है, कहाँ जात हव। अच्छा। हाँ। वही तो हम समझ नहीं पावत। हाँ, कहाँ जात हो, बहुत लंबा कहानी, तुहे फिर बतइबे काहे नौवा परा हमरे गौवा का। हाँ, हाँ। हाँ। तब तो जानी कि पागल वागल है। अरे, हमरे गौवा के नमवा तू ही ना है। जे मेहमान आवत है, अगर नाय पता रहते गौवा ना, हाँ, वह आए वापस चला जाए। हमरे गौवा में 100%, तब तोहरे सबके गाँव में 100% आवत होइहैं मेहमान। अच्छा। हमरे गाँव में सिर्फ 5% आवत है, यही वजह से। हाँ। वही पुलर लौट जात है। अच्छा। क्यों पूछिए फलाने घरा कहाँ है भैया, ई कौन गाँव है? ना कहिए कहाँ जात हो, कुल कहि दिए देवे, भाग जात है। अच्छा, तब तो कही कुल लड़को ये कहते, "कहाँ जा रहे, कहाँ जा रहे?" और बताओ, तब हाल चाल बढ़िया है? बढ़िया है भैया, बढ़िया है। कहाँ यार, बहुत जमाना के बाद मिले हो तू हमें। हाँ। लेकिन तहार हालत देख के हमें नाई लागत है कि तू अब 2 साल तक और जीबो। अरे, अब का करी, जब बोझवा कुल ऊपरे रहत है, कमवा करो जाओ, खेतवा में जाओ, तब का होई? लड़कवे नाई करत उरत है? लड़कवे तो एक नंबर के निकम्मा निकल गए। जमाना उहे है, आजकल मोबाइल मिल जात है, तो वह बर्बाद होइ जात है। वह इनसे घर से कौनो वास्ता वास्ता रहत वहत ना है भैया। जब से उनके शादी करे ने, कुल बाँट वाट लेने, कहते अब इन्हें बप्पा का रहे ना देबे, अलग करो। बाँट लिहिन? हाँ। तो लड़कन के गलती रहत है, बाँट लिहिन। लड़कन के गलती रहत है भैया, बाँट लिहिन। जैस तू कहे रहा, अरे हम देखत रहन अपने आँखिए से भैया, के तू मेहनत कइके उन्हें कुल का पालेव। हाँ। दूसर के हुआ तो पाल वाल ना पावत उन्हें। जवन गरीबी में उन्हें कुल का पालेव, आज चार पैसा कमाए लागे। हाँ, हाँ। तो धोखा दे दीन तुम्हें, दुनिया के साथे ये हुआ था, तोहरे साथे ना हुआ था। ठीक है, ठीक। दुनिया के साथे ऐसे हुआ था, का करबो ओकर कुल के, अपन खाओ पियो चर्राओ और दाढ़ी वाढ़ी सेट करा लो। चलो हम सेट वेट करा दी दढ़िया उढ़िया तहार। ठीक है, ठीक। बहुत जमाना के बाद मुलाकात भय, हमें नाय लाग रहा कि तुमसे कबो मुलाकात हुई। त लड़कवे कहाँ है, देखाते तो ना है। लड़कवे भैया उहे हाल हमरो है। कही तो करिए ना, अपने ही में ही ना है कि कुदरा उठाए ले जाए, कहूँ काम हम कहे आवे, अच्छा। हवा बनाए। उहे हाल हमरो है, लेकिन अब जौन काव कही, टेंशन नाहीं लीत है। सदिया करवायो कि नाहीं करवायो? सदिया भाई नाहीं करवाए ना, सदिया करवाए डर लागत है। चलो ठीक है, नाहीं करवायो, ठीक है। तो वही तो डरिया लागत है कि कहूँ ऐसा ना हो बियाहवा करवाए के बाद वैसे हाल हमरो हो जाए। हाँ, अबही डर लागत है, अबही ना करवाए सोचित है। अबही ना करवाए, घर दुआर बनवा ले। हाँ, वही अबही का करवाए शादी ब्याह यार। हाँ। ठीक है। और मलकनी का हाल है हो? बहुत जमाना हो गया ना देखे उन्हें हम। अरे मलकनी कब नाहीं चल बसिन भैया। का, का, का? अरे, अरे, जैसे उनका नमवा ली तो लागत है बहुत विपद पड़ गए बेचारों के ऊपर। अरे भैया, अब का बताए तुम्हें, जब से अपने लड़कन के सदिया करेन, तब से उनके करकच खैया सुन सुन के हमार मलकनी चल बसिन ही। अब कहियो हमहू सुन के यह चल बसबे। हाँ। नहीं, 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 तू अभी चले के बसे बात ना करो, अभी तोरे ऊपर जिम्मेदारी है, अभी जियो यार लंबा समय तक, इतना जल्दी ना जाओ। ठीक है, ठीक। टेंशन वेंशन ना लियो। ठीक है भैया, तुमसे मिलके बहुत अच्छा लगा। अब हम जाइत है ना। अब चला आवा करो, गौवा जान गए हो ना? हाँ, गौवा जान गए। अब चला आवा करो, नहीं फोन फान नंबर वंबर नहीं लियो, मोबाइल वोबाइल। मोबाइल वोबाइल ऐसा ही हम ना रखे हैं। तब चला आवा करो, साधन वाधन, ऑटो वाटो तो अब चलता है, बैटरिया वाला दुनिया भर के होइगे, घर से बुक करो, चला आओ, तुम्हें घर ही छोड़ी। अरे लड़को 1 रुपया ना देते। अरे तू काहे ले, ले, ले जा भाड़ा वाड़ा। तू चला आओ, यहाँ भाड़ा वाड़ा दे दे मर्दे, तू आवा करो यार, ना हमहू चला आवा करबे, काहे टेंशन लियो? अरे तू चला आवा करे भैया। भाई, अरे अब अइबे, अइबे, अइबे यार। ठीक है, ठीक। ठीक है, हाँ, और ठीक है, अब जाए थे ना। नाही जाए का, चलो खाना वाना खाई लो तब जाओ, इतना दूर से आए हो, चलो खाए वाए लो तब जाओ। अब खाना वाना ना पूछबे, पैदल ही जाए। नहीं मर्दे, हम वापस ना जाए, चलो। अरे खाए। जाए दे भैया। चलो उठो, उठो, उठो। अरे जाए जी। अरे नाही, चलो खाए वाले तब जाओ। ये कोई आदेश समय होई। ना, हम छोड़वाए देब, काहे परेशान हो, चलो। बड़े जमाने बताओ, हमरे साथे संगरी काम करत रहा।